उतरो भैया। अकेले खोद लेबो कि और मनई है? आवत हैं, जब तक हम चालू करब ना। हाँ, ठीक है, आओ भैया। देखो, ये हुआ हमार जमीन पूरा। हाँ। ठीक है, जमीनिया घर सही रही कि नहीं? बढ़िया रही, नंबर एक घर बनी भाई। हाँ, तो देखो, नेवा कहाँ से खोदे के हम बताए दीत है। कहाँ से? ये हुआ मेरे काका का घर। हाँ। देखो, कच्चा गारा का जोड़ा है, हाँ। ऊपर ज्यादा जोर वोर न मारे, कहूँ गिर उर जाए तो दिक्कत वैसे हमें कौनो मतलब है ना रही। हाँ, तो ठीक है भैया, एकदम जरियाए के तुका खोदे के नेवा की रे। हाँ, हाँ, जरिया। एको अंगुर नाहीं छोड़े के है। अरे, हम सूत भर ना छोड़ब भैया। क्योंकि जो काका के हमरे घरा है, हाँ। वो अपन पूरा जमीन कब्जा के हैं। अच्छा। बचा जो ऐसी पूरा है, सब हमरे हुए। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ, और देखो भाई, ऐसी वसारा रही हमार ऐसी। हाँ। और ओकरे बगल में एक ठो कमरा छोटा रही। अच्छा। और यहाँ फिर दो ठो रूम रही, बीचे में गैलरी रही। हाँ। और ओकरे पीछे बाथरूम रही, नल वल वहीं लगवाए देबे अपन। हाँ, बढ़िया रही। और ऊपर हम डिजाइन बनाए दीत है पाउडर के, हाँ। तो लेके का अपन किनारे वाला खोदो। ठीक, ठीक। हाँ, खोदो भैया, देर ना करो। और थोड़ा फ्रेश खोदो भाई। फ्रेश रही भैया। कम से कम 4 फीट गहिर रहा है। रही भैया, पहले एका झाल वाल हटावे दियो ना। हाँ, खड़ा रहा, हटाई लियो। थरो लागत है यार, मुड़ा है का धरिया? नाही भाई, पटीदरवा तोहरे ही छर्री गाड़ी है यार, देखो। देखा तो दुनिया के पन्नी है, उसियार कुल हमरे जमीन में बहावत, हम बोल दी ना, तो हम दुश्मन हो जाबे। तब? सारा उसियार कूड़ा कड़कच देखो कितना कुल लायक बहाए हैं, घास भूसा कुल। ये बगलिया रहत है ना कि छोल के तुम्हें चिक्कन करे रही। पटीदारन के भला चाहत है यार। तब, लेकिन अब का करे? पहले सफाई ली, माटी वाटी बहाई तो उसियारन ना जाए। हाँ, हाँ, सही कहा। बड़ा छर्री पटीदरवा ऐसी बहाए रहा हो। घरा जब बनवाई ना तो यहीं तो गिरवाई ना छर्रिया। तो आधा ट्राली तो हमें लागत है बोरवा भर होई हो। अरे तो हमहू बहुत होशियार हन, चलवाई लेबे पूरा छर्रिया। हाँ, हाँ, सही रे। और आई जी हमरे कामे। हाँ। हाँ भैया, इसे काट दो, घसिया उसिया। ये हरिन का खाली काट दियो घसिया। हाँ। बाकी वो इसी का हम कटवाई देबे, मनई लगवाई का अपन काम तो करे। ठीक है, ठीक, ठीक। ये घर में काव खट खट किया है इस रे? हाँ? काव धर पटक किया है घर में? हम काव किहन, बहरवा कुछ ना होत होए खटर खटर। देखो। बहिरवा? हाँ। सर, बहिरवा कौन खट खट किया है हो? हमें कौन जरूरी है करे के यहाँ? बड़ा होशियार है यार, देखो संभार के भैया, सांप गोजर ना हुए। अरे कमर ए भंगारी। हाँ काका। ये का करावत हो? अरे वो घरा नहीं बनवाओ खासा तो नैया भरवाए दी। अगर जा भैया तनी तो। हे भैया, हे रुको, हे रुको हो। नाई सुनाई परते कहते रुको। का है काका? ये भैया हियाँ से काहे छलवावत हो? मने तो जमीनिया हमार हो तो कहाँ हियाँ छलवेबे? इमहन दुई हाथ के गल्ली है, तोहने पता है? दुई हाथ के गल्ली है? हाँ। अरे तार दिमाग खराब है का? हमार दिमाग खराब है? नहीं, खराब ना हो तो चिल्लाई है। तार दिमाग खराब है? दुई हाथ का है कि पाँच हाथ का है? नाही, तू नाही जानती हो, दुई हाथ के गल्ली है हाँ, यार। तो मजे मजे कहीं पूरा गल्ली है पड़ा है। अब हमें अकेल बताओ एक बात बताई भंगारी, का हो? हमें तोहार जमीन से कोनो मतलब ना है। हाँ। भैया, तो अपने बनवाओ ना, दुई हाथ के गल्ली का छोड़ दो, या हियाँ से ना खुदाओ अपन, नहीं, हियाँ से काहे छुलवावत हो? अरे, दुई हाथ के गल्ली ना है यार, तू अपन पूरा जमीनिया बनाए बाटे हो। तोहार दिमाग उमाग चढ़ा है का? तोहार चढ़ा है काका। भैया, एक हाथ हम छोड़े हन, एक हाथ और छोड़ के तब होश हवास मारा हो। काकी के लेके चला जाओ ना तो हमरे गुस्सा लाग जेबे। ये काहे हो? मने सही बात करी थे तो तोरे गुस्सा लागत अरे यार, जाए के गाँव के मनई से कह पूछ लो कि गल्लिया आप ऐसी न गल्ली वल्ली के सिस्टम खत्म हो गए, गल्ली वल्ली के जमाना गए। जमाना गए ना, हाँ। हम तो नहीं गए। तो तू अपन जमीनिया पूरा कब्जा किया, हमारा इसी पर आए, गल्ली वल्ली जगह ना है, मछूट है। दूसरे के जमीनी में ऐसे कब्जा कर लिए। तू खोदो तू चुप रहा, बताई। इनके सबके चक्कर में ना पड़ो, तू खोदो। अरे कैसे खोदिहे हो? अरे भैया, हमरे पास कागज, हम दिखाए देब कितना जमीनिया हमार बाटे। तो बिना कागज के हम हन हो? तो तू अपन कब्जा किया हो ना, आधा तहर रहा, आधा हमार रहा। एक हाथ हम छोड़े हन, ठीक है? अरे काका, भांग वांग खाए हो का? सुनो, सुनो, या हियाँ से ना रहा हमार। एक हाथ हम छोड़े हन, एक हाथ तू छोड़ दियो, अपन ये भराई लियो, हमें कोनो दिक्कत नहीं है। एक हाथ का करे छोड़ी, 10 हाथ ना छोड़ के बनाई ली। वो तोहार मर्जी, 10 हाथ छोड़ दो, चाहे कुल ही छोड़े रहो। देखो, तू जुगाड़ में हो कि पनारा ऐसी गिरवाइब ना, तो पनारा ना गिरी। एक बात बताई, हाँ। वो हम वहाँ पीछे गिराए हन, ओकर हमें धमकी उमकी ना दिहो, ये गल्ली होए तो गल्ली रही। गल्ली ना है काका यार। अरे है कैसे नहीं हो? अब देखो, गरमाओ ना का बताई दी थे। ए, अब सुनाई, बहुत ज्यादा करके बोले लागे हैं। तू चुप रहो, तू ना बोलो बीचे में यहाँ। कही थे, एक हाथ हम छोड़ा ना, एक हाथ छोड़ के भैया नहीं भराई लो, हमें कोनो दिक्कत नहीं है। देखा था यार बाबूलाल भैया। देखो, जब हमार बाप एक हाथ कहीं ना छोड़ दो भैया, हम छोड़ दिहन। हाँ। देखो, तू तीसर हो। हाँ। हैं? ना तू हमार वाली करो, ना इनके वाली करो। कोई वाली ना। तो भैया, एक हाथ नू छोड़ दिए गल्ली, अपन बनवाई ली, हम अरे काका, हम छोड़े में कोनो इतराज ना है, लेकिन जब हुए गल्लिया तब तो छोड़ दो, तू अपन जमीन पूरा कब्जा किया हो भैया। कागज लेके आओ, देखी। एक काम करो। हाँ? तोरे वालंगिया बैठ बतवाओ, हमार टाइम बेकार ना करो भैया, हमार दिहाड़ी बेकार हो। अरे यार, दिहाड़ी वही दे है, गलत काम काहे करवावत है? गलत काम करवाए थे कि आपन जमीन हम? का आपन जमीन का, आपन जमीन का यह दे है, यहीं से ना भराओ, हम रोका यही तब कहो। तू खोदो यार, जाओ तू यार, आपन ए भैया, देखो, अब तू ना बीचे में यहाँ लफड़ा पालियो का बताए देते हो। देखो, हम आपन दिहाड़ी ना बर्बाद कर पाए तोहरन के झगड़ा में। तो तू बैठ जाओ, दिहाड़ी ये दे है। काहे बैठ जाए? काम करवा ले कर। हम काम करे आए हैं, हम सत्यार पैसा ना नहीं तो हम नहीं भरे ना दिए भैया का बताए देते। तू क्या तार माछी भरे दे हैं? सही से रुक जाओ हो, समझ में ना आवत है यार। धरो फरुआ। काका देख लो, अब गुस्सा लागे जात है हमरे। का मार दे फरुआ से। का? तू मार देबो। तू बोला लगा, फरुआ से मार देबो। ये अरे तू जाओ, हम मेहरारून के मुँहे ना लागे थे, तू जाओ तो बताई। तू चुप रहो भैया, हमसे निपटा तो बताई। हाँ, हाँ, अरे हटाओ यार, तू हटबो। यही रख दियो। देखो काका, अबे सहूलियत से हम समझाई तो समझ जाओ, अबे हमार पावर जानत ना हो। कवन पावर? हम तुका खड़े खड़े लदवाई देबे। तू हमें पावर देखाइबो? हाँ, देखाइबे। तुझसे पातर मोती थे का हो? हाँ, तो मूतत होबो, हमें तोहरे मूत से का मतलब है यार? लेकिन हमें तो मतलब है। तो तू अपन जाओ चेक कराओ ना। तू भराओ। का भराई? भराओ, तू नहीं देखी तो तू भराई। भराई तो राते रात भरवा एक महल खड़ियाई देबे। हाँ, काट दिया अभी, यही दफनाए दे, तुहका बताए दी थे। हम खोदी। रुको यार, तू और खोपड़ी खराब किया यार। देखो काका, जब बटा रहा जमीनिया आधो आध, हाँ। तो तू अपन हिस्सा पूरा कब्जा कर ले हो, ई हमरे हिस्सा पर गल्ली उल्ली ना है इसी। पिल्ला भरे के रहे हो, तू हमसे ज्यादा जानत हो। अरे तो बप्पा हमरे बताए के गए रहा कि तोहरे काका अपन पूरा जमीन कब्जा किए हैं, तू जब घर बनवाए तो पूरा कब्जा कर ले हो। अच्छा। हाँ। अभी हम चूतिया हम जो निकल लिया छोड़े हैं। अरे गल्ली कहाँ है यार, तू अपन जब कहते पूरा कब्जा किया हो तब। कैसे हम मान ली भाई, जब हम छोड़े हैं तब छोड़े हैं। हे बाबूलाल, हाँ? तू बंद करो यार, हम जब कुछ फैसला कर ले तब अब नहीं भरवाई। हाँ चलो ठीक है। कागज ले आ, तब देखा। जब हम कोनो काम करे चलबे तो तू करकट पेल के बैठ जाबो। तो काहे गलत काम करो भैया, की करकट छुए हो? तो गलत काम हम ना करी थे ना जानी, गलत तू करत बाटे। हर काम में जुड़ते रोड़ा बन के आए जाबो। यार उल्टा सीधा काम करबो तो कहत हो कि रोड़ा बन के आए जात हो। अरे लीगल से काम कराओ। तो लीगल तो करी थे, कहूँ अनलीगल करी बाटे हम? अब देखो हियाँ से भरावत हो, कहत हो अनलीगल नहीं करी थे। अरे काका, जब कागजा लेके बे देखेबे तो तहरा अखिया खुली, उज्जर हो गया अखिया तहार। तब अभी काहे ना लेके आयो? अरे तो हमें का पता रहे कि तू यार झमेला पाल के बैठ जाबो। हाँ, ऐसा तू जमीनिया हमार कब्जा कर लेबो नहीं। दुनिया के पटीदार देखे ना, लेकिन तोहरे घर पटीदार हम कहूँ ना। हाँ, नहीं देखे ना देखबो। चलो जाओ, पहले कागज ले आओ तब आयो। जाओ भैया, जाओ, तू जाओ, जाओ। हम यहीं बैठी थे, देखी थे के आवत है, नहीं भरावे। ए प्रधान, ए सुनो। अरे हम तोहरे लगा जात रहे। का काम है बताओ? अरे भैया, बहुत मुसीबत वाली बात होइ गवा। ऐसन कौन बात होइ गया कि मने? जो लालटेन काका हमरे नाय हैं, हाँ, हाँ। उनके बगलिया जो हमार जमीनिया परा रहा, हाँ। हम गए रहे नेक खोदावे, वो सार बीच में रोड़ा परत हैं, कहते हैं, "गल्ली छोड़ो, गल्ली छोड़ो।" अब बताओ, वो आज के जमाने में गल्ली के छोड़त है यार? बतिया तो सही है भंगारी, लेकिन तो सारे बेईमानी काहे करत ही रे? गल्लिया तो रहा वैसी। अरे गल्लिया रहा तो गल्ली छोड़ के करबो का यार? ओमा कौन चीज ऐसन छोड़ देबो गल्लिया में? यहाँ ना खेती करे लायक रही, ना आवे जाए लायक रही। तो तोहार मकसद का है? हमार मकसद है कि हम उनके नेवा के बगलिए सटाए के दीवाल खड़ियाई ली। हाँ, मतलब जोन घरा बनवाए हैं, हाँ। वही पे यहाँ तू बुनियाद खड़ा करके महल बनवाओ। हाँ, महल बनवाओ के हमें, कुछ भी करवाओ के, लेकिन गल्लिया हमें चाही तो चाही पूरा। अच्छा। हाँ। लेकिन यार, झूठ बोले के परी मन। तो बोल दियो ना प्रधान जी, हम बोले में आपका का जात है? हाँ। तू समझाई देबो तो मान जाई लालटेनवा। अरे मनिहा कैसे ना ससुर हो? अब उनके मेहरारू बीच में टिपी टिपी बोले लागे, हम मेहरारू के मुँह में लागित ना है। बा हाउक दिए एक बाजी, बस शांत होइ जइहैं। तो प्रधान एक काम करो ना, हाँ। तुम हमरे काका के घर चला जाओ हाँ, हाँ। और उनका तुम्हें समझाई दियो कि गल्ली वल्ली ना है। हाँ, और का भर लिए दियो, नहीं तो बहुत हरामी मने है, मार वार के सनकी है, ऐसा कुछ समझाई दियो। अरे ठीक, हम देखी थे अपने तरफ से। हाँ। कोशिश तो पूरा करब भाई, लेकिन माने ना माने यार। अरे मानी तहार बतिया। अब देखो प्रधान, हाँ। अगर ये हमार काम ना आए तो समझ लो कि अगले साल तहार मामला निल्ले रही। अरे। क्योंकि दिन रात गांड मराए मराए तहार हम प्रचार किहन बाटे। अरे यार भंगारी, भड़को ना, तू परेशान ना हो यार, तुमका खरती तो हम देखो का ना का कइ डारब। हाँ। परेशान ना हो तू, जाइत है हम। जाओ, जाओ, जाओ। और थोड़ा हिसाब से, हाँ? अरे थोड़ा हम समझाए देते अपने। ठीक है, ठीक है, प्रधान। अगर हम गल्ली भरवाए लेंगे ना, तो फिर लालटेन के तब बताई थे हम। बैठा तो है लालटेन। का हो लालटेन बाबू, का हाल चाल है? जय राम प्रधान। जय राम। बैठो। अच्छा, तो तू आइन गयो? मने भारू हन बाबू, चला जाई कहो तो? नाहीं, नाहीं, बस तो नाहीं दिखाई पड़त रहो, बताओ, यही खातिर आयो है? अरे यार, हाल चाल नाहीं लिया, ऐसे की थे बताओ, प्रधानी जीत जात है, आदमी नाहीं आवत है झाँके। हम कहेन कि मौजा में यहाँ टहर के हाल चाल ले लिया करी सबके, तब तू कहत हो कि का मामला है, बताओ? नहीं, हाल चाल ले आए हो कि मामला देखे आए हो, पहले एका बताओ हमें। दोनों करे आए हैं बाबू हम। नहीं, कहो कि मौजा में यहाँ मतलब प्रधानी जीता तो हाल चाल लिए ना आई। हाँ, तो अभी तक के कहाँ रहे हो भैया, हाल चाल नहीं ले सकत रहे हो? अरे तो नाई टाइम मिलत रहा, अब टाइम मिला है। नहीं, नहीं, अब तो टाइम मिलबे करी, काहे से ना भंगरिया हुआँ चाय पी सोई तब आए हो भागा। एक पंथ दुई काज होइ जाए काका, परेशान ना हो, चलो मामला दिखाओ, कहाँ का मैटर होइगा, आओ देखी तो, आओ। सुनो, सुनो, पहले यहाँ बैठो, रुक जाओ, कुर्सी ले आई, बैठा तब बतवावा जाए। आओ, आओ। अरे, तोहरे घर का ही बात है, लड़का लोहरी है, दई दियो, दुई चार हाथ ज्यादा पाई जाए तो कौन दिक्कत है हो काका? हाँ, सही है, दई दी। तो प्रधान, हम सोचे थे जौन तोहरे मोहरवा प ओतना जमीनिया परा है, जाई वहीं हमहू लेटरिन बाथरूम बनवाई ली। ई का कहा तो काका मने? अरे तो तोहरो तो परा है तो दई दियो, हमें दई दियो। अरे तो तू काका हमरे घर के हुआ, और तोहरे घर के हुआ है। हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। हम तोहरे घर के होई जो नोटवा दी थे। अरे तो वोट तो मतदान सभे दिया थे, सबका दिया थे। अब बताओ। अच्छा, हमरे मतदान दी थे, और वहाँ हमें कहा तो कि दान दे दियो, आए? हाँ तो अरे, अपने भाई पटीदार का दान दे के बात करी थे, ई नाई कि हमें दान दे दियो, अपने भाई पटीदार का दान दे दियो। तो ई बताओ, हमार भैया कितना हमें दान दे गया रहा, कितना खून कतल भय रहा, तब एक बित्ता जमीन छोड़िस रहा। अच्छा, चुप रहो। कहो प्रधान, काहे दे दिया अपन हम जमीन? वाह, लियो, लियो, अभी नहीं कमी रहा। जब दुई मर्दे बात करत है, तब मेहरारू टपके कौन जरूरत है? नहीं, आपन धना लुटाई दिए तोहर मतलब है ना, उ ना आवे का है। काहे दे दी? फोकट के आवत है जमीनिया। फोकट के ना है। अपने में रहा है, दूसरे में काहे? ए प्रधान, सुनो, अब ज्यादा ना उड़ो भैया, बाकी जानत हो। अरे प्रधान हो, ज्यादा उकरबो ना उनके अलग से, तो वटा वटा पाइबो ना है। ए, चुप रहो, तू घर में जाओ। वो सवास में रहे हो। तू जाओ, घर में जाओ, बताई। काका धमकी दिए लागी वोटे के, भाई इलेक्शन आवा ना है, वोटे के धमकी दिए लागी। नाही हो, वोटे के धमकी नाही है, लेकिन बशर्ते बस इतना है कि बोले जितना न्याय भर बोले प्रधान, नहीं जो दिन और रतिया एक की है ना तोरे सथवा ना, कौनो लायक रह ना जाबो। अरे काका गुस्सा तो हम न्याय भर करब, परेशान ना हो, मामला तो दिखाई दियो एक बाजी, चलो। काव दिखाई दी? क्या देखो बगली। हाँ, हाँ। एक हाथ हम छोड़े हन। हाँ, हाँ। ठीक, गल्ली दुई हाथ के होत है, एक हाथ में छोड़ दिए, नहीं भर लिए। हम तो कह रहा सबर कह दियो काका, तू ही बड़ा हो, बड़ा रहा हो, वो साथ छोट है, छोटा ही रहा दियो का। अच्छा, तो एक हाथ हम छोड़े हन, तो एक हाथ नहीं छोड़े हम का जात हन, के नानी महतारी मरी जात ही? ना, बताओ रहा कि कमरवा ऐसे बैठी ना है ना। बैठी नहीं? हाँ। तो पहले सोचे के चाहिए ना। अरे, तो वो इंजीनियर से डिजाइन उजाइन बनवाए लावा है। तो हमसे पूछिस रहा कि काका हम ड्राइंग बनवाई थे, ऐसे हाथ, मतलब छोड़ दी हो? गलत किहिस, गलत किहिस। अब भैया एक बात बताओ, यह रास्ता है हमें पीछे अपने खेत में जाए, तो हम काहे छोड़ दी भैया? अरे तो ऊपरा से सीढ़ी लगवाई थी, छता पाकी जाए के, उहू लंग सीढ़ी लगवाई थी, उतर जावा की हो। हाँ तो प्रधान घर आपन तुराई दी, पैसा दे दियो। बे, तू समझते ना करो, मेरे मामला बैठावे नहीं चाहत हो तू। हाड़ा के बिल खोदे हो काका, बताई दी थे तुमका हम। और तू सांपे के मुंह में हाथ पे ले जात हो, का जाने रहे हो? तू झगड़ा करा चाहत हो, कुल मिलाए के बैठे नहीं देबे हो मामला, हमें लागत है। प्रधान बैठा हो, इज्जत करीत है। अब बोले न्याय भर बोले नहीं जाने रहे हो, बहुत पछताबो। अरे ठीक है, एक बाजी ओका समझाई दी थे, हाँ, देखी थे का। अब बात समझ गए हो, अब ज्यादा हम बोले के आदत तो हमारा है नहीं भाई। अरे ठीक है काका, अब वह धमकी दिया पर वटवा वाला और का। जाओ। ठीक है, ठीक। और देखी तो भाई कई जने आवत हो। को? का? का कहे है? का कहेन है? दिहौ ना, एक इंच दिहौ ना। मने काहे दई दिहो, जब हम छोड़े हन, तब उन्हें से तो छोड़ाई ले, चाहे जवन होइ जाई। हाँ, दिहौ ना, एक दाना दिहौ ना। नहीं। अब दई देबो ना, तब बहुत बुराई हुई। कहूँ लड़कन का हमरे हिस्सा कमावा, तो तुहू जानेउ। अच्छा, जाओ घर में जाओ, बताई, हमरे मुँहे ना लागियो। हाँ, जाओ। तो सारे खेत बिलान जात है, भंगरिया और एक ठो कचाही नाद के बैठ गए हैं। ए लमटन भैया, ये तोहरे घर में झगड़ा कैसे होत रहा हो? अरे भंगरिया नहीं भरावत है हो बगलिया से ना। और जानत हो कि मन दुई हाथ के गल्ली छूट है। हाँ, हाँ। और गल्ली छोड़े के राजी नहीं है। हाँ। हम तो कहते देखो तोहार बतिया मानत है यार, चला जाओ ना हो समझाई दो बाजी, का करे थाना पुलिस हुए। अच्छा, तो समझाई दी, समझाई। कायदे से समझाई दो कि भैया गल्ली है, गल्लिया छोड़ के तब नैया भरई है। ठीक है, मिली सब छुट्टी जाए का। हाँ हो भंगारी। हाँ काका, का हाल? अरे कुछ बवाल सुना रहा, किहा हो? हम का बवाल किया, जो किहा लालटेन किहा है। वो का किहा है? अरे भैया, जब हम ऐसे नहीं गए भरवा तो कहते ऐसी गल्ली है। जबरदस्ती तू करत हो। हम का जबरदस्ती करी था? तब ओकरे बगलिया से थोड़ा खुला होनी है। तब भैया जब ने खोदेबे, हमार जमीन हो तो ने ना खोदाई हम। वैसे दुई हाथ के गल्ली है छोड़ का है। अरे काका, गल्ली उल्ली कहूँ ना, हम अकिल ना बताओ, ठीक है? अरे हम तो जानत है। तो जानत हो तो बात चुप रखो, साइलेंट रखो। ठीक है। हम ऐसे ने गल्ली ना छोड़बे तो ना छोड़बे, हम ने पूरा भरवइबे सटाई के। न तो हम झूठ ना बोलबे। तो तू का हम बुलाई थे कि आओ गवाही दियो तू? अब गवाही में बुलावा जाबे तो आइबे। अब हम गोपनीय समझा दी था। नाहीं देखो काका, आजकल गल्ली कूचा के सिस्टम खतम होइ गए। हाँ। अब मान लो दुई हाथ हम छोड़ दी, हाँ, गल्ली होइ गए। हाँ। अब केहू के भैंस गोरू फंस जाए, हाँ, जानवर चला जाए, हाँ, मर जाए कि बचिहैं? देखो, पहले का परंपरा है गल्ली का। हाँ। हाँ, वो गल्ली रही, जान पायो है? अब कोनो बात होई तो हम ना जाएंगे भैया। तो हम गल्ली ना छोड़बे, सीधा सीधा बात। देखो और भैया, ना मानिए तो मार मरौझा होए का बताई दी। देखो भैया, पंचायत होई, बलौआ होई, हाँ, तो हम झूठ ना बोलब। हाँ, तो हम तुका पंचायत में बलइबे नहीं करब ना। हाँ। हाँ। ठीक है, तो अपने मन का करो, तू जान तोहार काम जानी। तुका लालटेन भेजी नहीं? हमें क्यों भेजा हुआ? नहीं, लालटेने भेजबे ना, हमें क्यों भेजा हुआ? सुनन तो वहाँ तुम्हें मिला है। तो अपने गरजे तो ना आए हो तू। अब तोहार खास रहन, हाँ, तो आए बतावे। अच्छा, नहीं तुम्हें तो जानकारी ना रहा। बतावे ना आए हो तू, हम आए धमकी दिए। ओहो, हम धमकी दिए समझ गए, समझ गए। हम घर जान के आए हैं अपन। चलो ठीक है काका, जौन फैसला हो, जौन देख लो, तोहू रहबो समझ में। ठीक है। हम गल्लिया लेके रहब तो लेके रहब। तुम्हें हम बता दिया है कि दुई हाथ के रहा गल्ली, हाँ, तो रहा, अब तू जाने रहे हो। चलो ठीक है, जाओ। हाँ। अब ये सार लालटेनो यस ना मनी है, अब हमें कुछ करे ही पड़ी। अब पहले काम करी तब जाई कहूँ। उतरो भैया। बाबूलाल। हाँ। जैसे वही ना तनतनात नाहीं रहे। हाँ। अगर आज तनतने तो डरायो ना। अरे यार, मार दियो बार साथ के हूँ, शहीद हो जी। नहीं, शहीद ना करो। हाँ। खाली डरवाई दियो। अगर जब ना मनी है, हाँ, तो फरुआ से मार दियो, मर गई तुरंत। दो मिला एक बार तो आन। हाँ। तो आए दिन जाए ना। आज डराए ना, आज ने खोद के तब भाई जाए। खोद डार भैया। आओ। चलो, चालू करो। ये खोदे के? हाँ, पहले का सफा खोदना। अरे सफा वफा न माजो भैया। हाँ। काम चालू करो, नहीं बाई जी सार फिर ला, मैं देता। बड़ा बोरा वोरा गांजा है। बोरा वोरा निकलत है। हटाओ तो ये ककुल बोरा, हटाओ तो फट दे। लागत हमें घरा है ना है। घरा हुआ चाहे हमें डराए थे यार, अपने जमीनी में भरी थे भाई। कितना गहिर रही? 4 फीट बताएन तो रहा भैया। ठीक, ठीक। या फरुहा ले, तू हो भिड़ जाओ भैया। फरुहा ले? अरे यार, हुआँ दुई मनई चलत हो, लावत हो, के फरुहा? बे, बारी बारी से, बारी बारी से। राय दे, राय दे। एक जने थक जाए तो एक जने खोदे। कहाँ जे है उतना दूर लावे यार? हे, हे, ई तोहरा सब नाहीं मनबा? अरे तू जा तो बताई। ना, एका नहीं है ना खनौता, अब बलाए ले बा। जाओ तू बलाए लाओ, जाओ। जाओ बला ले, जाओ बलाओ, जाओ। हे बड़ा खराब है, दहिजर पूत। खने बहाए डारा था नहीं हमार। तू खोदो, तू खोदो यार, मेहरान के महीना लागो, तू खोदो। बलाए लेके आए तो रुक जा, तोर सब नाहीं माना था, रुक जाओ। बड़ा छर्री है मान भाई, एका रख लिया जा, कामे आई। अरे तो का उठाए कैसे बहाओ यार? दुनिया ढाले के लिए काम दे। हाँ। चलो, चलो, तो देखो तो यार, नहीं आया, कुल नहीं बनते हैं। इन्हें चटका गाड़ा है। तोहरे सबका नहीं सुनाई। हे, हे, रुको तो बताई, रुको तो बताई, रुको तो बताई। का रुक? प्रधान जब आए रहे समझाए ना तो तोहरे नहीं समझ में आवत है। प्रधान तुझसे का बताई? हमसे कहना जते भर। का भर? नैवा भरे का और का? वैसे हम तोहे का समझाए ना। यह कह रहा कि ना भरो, हमार जमीन हुए हम भरब। कब्जा लायो? कब्जा का लेके आया यार, जब हमार हुए तब। तू हटो। एक काम करो, का? ई जमीनिया तोहार होए, अब इनका ही होए, ठीक है, लेकिन ई फरुहवा हमार हो, छोड़ो। वहाँ जा करो दीजिए। तू नहीं मनबो, तू ससुर, तू अरे यार, तू का यार? ज्यादा दिमाग ना खराब के हो, आज जान ले प्लान बनावे का है, आज ये खोद के तब जाबे। ये है, ये तो ऐसा ज्यादा नहीं टटाता। हाँ, तो पैसा लिहा है ना टटाए करके। ते चुप रहो ना, अब मार दे तोका तो भंगेरिया चुप रहो ना, अब तोका मार दे, भले काका हो, इज्जत करे थे खाली बस। अच्छा, जा, ये जा तो बताइए। एकदम निखंडो है। खोद रे। ये नहीं, नहीं मनबे रे, नहीं मनबे ते। काका, जौन अब्बे ये है ना, मुँह पर पेल डारे बब्बा। हे, हे, नहीं कर पुता, बहुत ज्यादा तो पड़ गया है। हे, हे काका, तू जौन बोले कोई हम्मे बोलो, ठीक है? हमरे आदमी के ना कुछ कहो। तब उ सार का टटात है हो, हे, पैसा लिहा है, का बताई यार? पैसा लिहा, पैसा। पैसा लिहा? हाँ, पैसा लिहा। सही? खोदब, खोद रे। तो तू नाहीं मनबो? नाहीं मनबे। जाओ, जेका करे खोजाओ, करवाई दी। यहाँ बताई। उठा के डंडा मार दे, सारन का देख लीन जाई जौन होई। ते मनबे कुछ होई नहीं। हाँ। उठा के डंडा हुर दे। खोद, खोद। अरे, बस चूतिया। लो। और यह सटा दे लिया। सुनो। इटवा के ना उजारे, उन्हें मार डारा जा। नहीं, इटवा नहीं उजारे। हाँ। हाँ। तो सार बहुत डंडवा कहाँ है? बहुत ए, हे काका, चार चक्कर मार चुके हम, कुछ बोलित ना है का, जाने रहो। अब्बे तो बुढ़ौती अब्बे गर्द हो जाई। ए, ए, जगह खोदी तो हम लेटा। खोद, हम इनसे निपटित है। ए, तै का बिछाम रे, टे, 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 टे। काहे ना बोला, कहीं तो पैसा लिहा है। पैसा लिहा, पैसा काम करे का। हे दहिजरा पुतऊ, तू पैसा लिहा है? तू पैसा लिहा है, माने या मने खने डारत हौ तू, हम मानत ना है, खने डारत हौ। तहार हुए। अबे बल बताए, खोस दिया मुँह मा। काका, इनका बुला लेके जा यार। खोस दिया। ए, हे दहिजरा कोने का, भग, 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 भग। काहे लागी? भाग, अबे तेल दिया मुँह में। रुक जा। काका, तू फरुआ में लिहान काट दे, कट गया था। अबे मार जा बाबा, चुप। मेहरा ये ना लड़ जाए। हाँ। खना, तू खन का दिया खावा तू। हम ना खनबे। ना, तू खन का दिया खाओ, तोरे हिम्मत हो खना। अब ना खनबे दादा। हाँ, खना। काका, बुला ले जाओ, काहे यार, कूदा बिचवा में यहाँ। फाट जाई नटिया। खोदो, खोदो। हम मेहरारू से ज्यादा ना बोली। नहीं, तू खना, तोरे हिम्मत हुए तो। ए भैया। ए, का देखो, ए, का? लड़का हो, लड़का घत रहे हो। ये का, का देखे? हाँ। ये का, का देखे? ए, काका, अब का देखे? अब हो जाए बहुत बुरा भाई। का देखे? अपना नहीं लड़ पावत हो तो हम मेहरारून का भेजत हो। मेहर फट कौन मेहर हुआ था? एका सारे के समझा लियो, एका समझा लियो, मिर्गी घात तीन दिन नहीं था। एक काम करो, फरुआ उठाओ रे। ई मेहरारून के मुँहे ना लागो भैया, नहीं। ए, सुनो। हाँ, चलो भागो, 250। हम सरकारी नरेगा में हैं, ठीक है? सरकारी में हो चाहे प्राइवेट में हो। हम नरेगा का काम करे, और ये हमें मारी। ये सार तू ही जानत हो दुनिया का, मारी ये नहीं, कौन नरेगा? मारब ना, तब समझ में आई जाए। बैठे ना से निकल लियो। चल रे, चल। नौ दो 11 हुआ, दफा हुआ, ठेन से भागो। भागो, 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 भागो। ऊपर अगर हाथ उठाई दो तो जेल हो जाए। एक काम करो, चुपाई में कैसे निकल लो, वही में सहूलियत है हमरे सबके। रतिया में जेसीबी इज्जत है, इज्जत हिम है तोहरन के, चला जा। अरे काका, मेहरारू का लड़ाई का बड़े आपका काबिल समझत बाटो का? का? शुक्र मनाओ भाई, मारिस नहीं। तो हिम्मत हो अपना लड़का दिखाओ, पकड़ टंगरिया चीर दे तहार अब्बे हम। ए, औकात मारे है अपने, लड़का, लड़का घट है। हम तोहरे मुँह में टंगरिया चीर। ये चाहत है ना कि हमरे मेहरो मार दे तू झापड़, बस हम जाए केस कह दी तो ना, ना, हिम्मत है, मार के दिखाओ। हम इतना उल्लू ना है, ठीक है? ना, मार के दिखाओ। नहीं, तो काहे हम मार दी ना? तू ही मार के दिखाओ। अब तू ये सुनाए मत। सुनो, अब तू ये नहीं ना मार, मार के दिखा दे, मार के दिखा दे, मार के। मार के दिखा दे। निहायत, निहायत। भाई, छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़। हमें झगड़ा नहीं करे के, चल हम सीधा एफआईआर करी बात है। मिल जाए कहूँ रास्ता जा, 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 एफआईआर करो, चल। चल, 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 चल। भाग, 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 भाग। अरे चल सारे, चल, चल, चल। खोस दिया। आया ना दोबारा दिखाई दिहो ना। ई बताओ, हाँ। तुहसे कहत रहन कि पहुँचते हूर दिए के चाही, तो तू लिहत खड़ी ताकत हियो। पीछा तो हुलन तो रहा। ओकरा गड़िया में नाहीं डालेन ना। का बताई तुहैं? गड़िया में डाल के वहाँ निकाल लिया तो दहिजर पूतन के रे। हाँ, नहीं, ये हमार बर्बाद करत। हाँ, भगाई दिया। हाँ, ऐसे, ऐसे घूम लियो। बस, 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 बस। एक गड़िया खड़ी तो ही प्रधान है तो लाग। ओ प्रधान बाबू, जय राम। जय राम। कहाँ रहे हो काका, सुबेरे सुबेरे हो? कहाँ रहन? जानत ना हो यार, हमरे घरे कचाहिन ठना है, तुहूँ जान जान भाटा भूजे हो। अरे ब्लॉक पर जात रहे, अब तू कचाहिन यही बिचवा में यहाँ लाइक फाट परे हो। मने हम कचाहिन लाइक फाट परेन? माना नाय। वैसे कहो कि जाए के ने भर लियो, हम देख लेबे। अरे काका, काहे झूठ बोलत हो यार? हम का करे गए वैसे, काहे कि ने भर लियो तू? मने हम झूठ बोले थे? आवा रहा भैया, दो मनई लेके मारे के दौरा रहा, कहत रहा प्रधान कहिन ही कि भर लियो ने, जौन होई जौन हम देख लेबे। सार झूठ बोलत होई, हम सनरो नाय देने का कि ने भर लियो, मने हम कब्बो अच्छाई के बजाय झूठ के साथ देबे हो। ई बताओ, का होई फिर? होई का? चलो देखे ली थे मामला ना, बैठाए दी थे। अगर ना बैठा प्रधान, तब जाने रहो, हमसे बुरा कोई होई ना तोहरे लिए। हम सच्चाई के साथे खड़ा हन काका, ठीक है? तू परेशान ना हो, चलो हमरे साथ। चलो, अब ब्लॉके जाए बादी में यहाँ घुमाओ भैया गाड़ी। हाँ, हाँ। घुमा लियो ही। प्रधान बाबू, हाँ। हमें कोनो तकलीफ नाहीं है, वो घर बनवावत है। बात इतना है कि गल्ली छोड़ दे, आई गए। जय राम प्रधान। जय राम, जय राम। साहब। नमस्ते साहब। इन्हें हुए लालटेन, जे निये नहीं भरे देते हमने। कुर्सी ले आओ, लालटेन उधर लाओ, बैठे साहब। अरे छोड़ो कुर्सी उर्सी, बताओ का मामला? ले आ भैया। अरे साहब, 2 मिनट रुको, प्रधान खुदे बताइहैं। का प्रधान बताए, तू अपने मुँह से बताओ ना। काहे, तू नाहीं जानते हो, हम बताई? साहब, जब हम ने भरे आएन, ये मेहरारू का अपने चढ़ाए दिन कि मार दे, मार दे। अब ये चाहत रहे कि इनके मेहरारू को हम दो झापड़ मार दी और माछी मार फांसी ले ली। अब साहब देखो, साफे झूठ बोलत है। जब पहले दिन आवा ही ने भरावे, हाँ। तो हम कहेन, "भैया देख, एक हाथ हम छोड़े हन, एक हाथ तोर बप्पा कहि गए रहा, गल्ली है दुइ हाथ है, कहे छोड़ दे, फिर ने भर ले।" ये जबरदस्ती। कहो भंगारी, जब तूका हम रोके ना कि मामला बैठाई दी तब जाए, वहीं तो तू पहले काहे आए के भैया झगड़ा लड़ाई कइ लिहो? देखो प्रधान, हमार जमीन हुए तो हम तुमसे पूछ के अइबे? अब बिल्कुल मौके के प्रधान हैं तो तोरे सब कट मर जाबो, हमसे पूछ के तो अइबे साहब। तू ई बताओ, कौन सबूत है कि तू छोड़ के बनाए रहा? प्रधान से पूछ लो, इनहू जानत हैं। कहो प्रधान, तू जानत हो? हाँ बाबू, मौके पे यहाँ। ज्यादा सिखाओ ना, ठीक है? तीन पाँच। आजकल केहू अतने के नाई छोड़ के राजी होत है, और तू गल्ली छोड़ के तब घर बनइबो? अरे साहब, अब एक मौजा के बात हमरे है, थोड़े अकड़ो ना, हम अपने मौजा में है, किसका है, सब कुछ जानित है। ठीक है, अकड़े वाला बात अलग है। आराम से, हमसे आराम से बात करो। नहीं बताओ, प्रधान जी। मेहरारू भेज के मेहरारू से झगड़ा करवाई है, मर्द और मेहरारू से। उनका मैटर है, का भाई, हम ना रहन मौके पे यहाँ, लेकिन जो मामला है, वो पहले हम जानी थे कि कैसे का ठीक है, मामला अब वैसे इनके मेहरारू लड़े जाती, उठाव उठाव पकड़ ले तो का हुई? हाँ, तो हम छोड़े ही बैठाई देते। तब? ये लागत है कि कहूँ से खरीद के तो ना लाए हैं। अरे साहब, पहले साहब को जल्दबाजी में पैंटवा नहीं पहनी तो ई ना समझो कि वो लोकल पुलिस बाटी। हमें चूतिया ना बनाओ, हम जानी थे। कौन थाना से आए हो साहब? लंगड़ूपुर से। लंगड़ूपुर से? तब? हाँ। सही है, सही है। साहब, आओ, तुका हम लोकेशन दिखाई थे। चलो, दिखाओ। चलो, प्रधान। साहब, उन्होंने सीधा बोला था। आओ, आओ, तो आओ, आओ, लुका के। हाँ, तो वही है, लुकाई है। वो कि चल, मार ले, मार साहब, देखो, आप साहब सुबह हो ज्यादा नहीं बोली थे, हाँ, ठीक है? हाँ। कानून हमहू थोड़ बहुत जानी थे। ये 2 फुट के, ये 2 हाथ का गलिया छोड़ाई दो, फिर भर लियो। जब गल्ली है, कागज में गल्ली है, तो कैसे ना छोड़बो तू? जब तू ना छोड़ो, तो वो कैसे छोड़े? एक हाथ हमार छूट है, हमार कागज देख लियो। कागज धरे हो? बिल्कुल धरा है। लेके आओ, दिखाओ कागज, बड़ा कागज वाला। पहले इनसे मंगाओ। वो दिखाई थे, हम देखेन का। कहाँ देखाई? दिखाई थे। तो हमरे देखब, हमरे तो देखब साहब, ई कौन मेर उल्टा बतवात हो आप? उल्टा का बतवात हो? अपन काम करत है ना। कौन काम करत हो? देखो काका, हम नेवा यहीं से भरब और इनके मेहरारू पूछ लो साहब, ये मारे का उतारू रहे, हमें गरियावर रही। एक बात बताई दी, हाँ। थाना ना चाहे हाई कोर्ट चला जाओ, नेया हियाँ से ना भराई दियब तो ना भराई दियब, काहे से ना 2 हाथ के गल्ली है तो। जबरदस्ती बतुआत हो, ठीक है? लागी दो सोटा, दिमकवा ठिकाने लाग जाए, ठीक है? साहब देखो, कानून हम बहुत ज्यादा ना बताओ, हम हाँ। जानित है। साहब, तू जानत होतो ना, तो यहाँ ना बैठा रहतो, ई झगड़ा, अब तक हत्ती झगड़ा करत हो। सच्चाई खड़ा हन हम, हाँ। ठीक है, तब कहूँ ना इनके निहायत हम दौड़त धूपित है। तो हम साहब, बात इनके मेहरारू पूछो, ये काहे मारे करते? ऐसा है ना साहब, हाँ। देखो, 2 हाथ तो जमीनिया तो छूट है, हाँ। और इतना जबरदस्ती नाहीं चली। सभे कानून पढ़े, सभे कानून जानत है। ऊ बाप दादा के जमीन हो, ठीक है, तू अभी नवा नवा आई हो। बाप दादा के होए चाहे जेका होए, 2 हाथ छूटा है जमीनिया तो छूटा है। तू कहाँ कब्जा देखी रहा कि तू बनवाई रहा कब्जा? चाहे जहाँ चलाओ। ए साहब, हाँ, देखो, डरावा नहीं जावा जाए। इतना अकड़ो ना, ठीक है? हाई कोर्ट से लेकर सुप्रीम कोर्ट जावा जावा जाए, डरावा नहीं जावा जाए। जब हम जानी थे कि 2 हाथ के गल्ली है तो मतलब गल्ली है। अरे कौन सबूत है यार तोहरे पास 2 हाथ के गल्ली है? तो तू भर के दिखाई दियो ना। ले आओ, तू अपन कागज निकालो, सबे अपन कागज निकालो। जब यह मेर तहारी बात है, तो पहले से तुहा कागज पत्र दिखाई दे, चाहे बवाल होवे ना करे। प्रधान, अब तू का करत हो, तू बताओ सही सही। हम बताई थे साहब, तहार होइगा। हेलो। होइगा तहार। हेलो, फिर वो लेके आओ, नेवा भरे को वो बुलाएगा। साइड हो बाहर। इधर हो, इधर हो। तहार वाली सब कुछ होइगा। हाँ। मौके का हम प्रधान हन, और आज से ना कम से कम 20 साल से प्रधानी खेइत है। तो प्रधानी खेत हो तो रग रग से वाकिफ हन, रग रग से वाकिफ हन कि के कहाँ से जमीन है। ये हमें पता है, इसी गल्ली रहा 2 फुट का, 2 हाथ के, काका, 2 हाथ के गल्ली रहा, ओका हम निर्णय करे दी थे, गल्ली है कि ना है। आजकल आदमी के पर भरोसा करत है कसम, ठीक है? सब लोग कहते हैं कसम दुनिया की रसम, लेकिन तो मानत है, बहुत लोग मानत है। अगर ना विश्वास है तो काका गंगा जल उठाए लाओ। हाँ साहब। उठाए लाओ गंगा जल। काहे खाई अपने जमीन के चुप रहा, चुप रहा। सही कागज वागज धरे कि ऐसे झूठे उल्लू बनाओ। अरे साहब, कागज वागज हमारे पास ना है। जाओ गंगा जल लेके आओ। सार फंस जाबो, हम ही कुलटे नहीं जाए। ए साहब, शांति मार के बैठो। गंगा जला रखे हो काका? हाँ, रखे हैं भैया, जाई। क्यों नहीं खाई अपने जमीनी खातिर कसम और दुनिया का रसम? सुना? नहीं, नहीं, सही तो जे असलियत पाए, जे तो खाबे करी, जे मन गलत किया वो ना खाई है, पकड़ ली है। जाओ लेके आओ। कागज लेके आओ अपन। जाओ, जाओ लेके आओ, तो का कहा था, जाओ। जाओ गंगा जल लेके आओ। साहब, तुम्हें ज्यादा रुपया उपया तो नहीं दिया है, काहे इतना अकड़त हो? घूस वूस तो नहीं खाया? देखो, दलाली मक्कारी वाला समझो तो हम का? हमें तो लागत है, सबसे ज्यादा आप ही बोलत हो। कानून से जबान न लड़ा, जिंदगी भर चक्की का आटा पिसबो। एक बात बताई, जब हम गलत नहीं किए तो कैसे चक्की पीसब हो? हमें तो अरे, तू परेशान ना हो। जाओ, जाओ, पर जाओ, लेके आओ। लेके आओ। गंगा जल लेके आओ, तब बताइए। गंगा जल नहीं है। जल वल ना मंगाओ। कागज लेके आओ सभी। ते सारे मानत नहीं, तब का करी हम? रोज अपने मुहारे पे यहाँ करकच करवाए रही। मनइवे हमार कहाँ रहि गए यार? आओ, आओ, आओ यार, का समझाए के बनाओ, तो जब ये वही ना छोड़े तो ये काहे छोड़े, बताओ। तू नाई जानत हो साहेब, मामला एमन दूसर बेर का है। जब वो बनवाइन ना घर तो दुई हाथ छोड़ के बनवाइन ना। अरे तो प्रधान जी का करे, तो बीच में टांग अड़ाओ, तो तू का वोटवा लिए खा अगले सलिया के? अरे तो वोटवा लिए खा, लेकिन वो तो ये धमकियाँ दिया था, भैया तोहरे दुई वोट है, ओकरे चार वोट है, तो बताओ चार पा भागी कि दुई पा भागी? तो तू चार वोट खातिर तू बेईमानी कराई। बेईमानी होत है साहब, देखो जान ना पाओ तो बोला ना करो बीच में, यहाँ कागज पत्तर हम देखे हैं। अबहीं नु कह के गए है कि ऐसे कुल लिए हुए हो, तो तुहूँ हमें लागत है तू ज्यादा लिए हो। अरे मौके के प्रधान है, हमें डील करे दो अपने हिसाब से ना, नहीं तो जितना केस हमरे किया वही सब थनवे भेजा, लियो, कसाई जा। प्रधान लियो। लियो। लियो, अब दूध पानी ऐलान हो जाए। हाथ आगे दूध करो। पानी ना, हाथ आगे करो। ज्यादा से टर्बो ना, तो ई थन का गाड़ दिया भाई। तू चुप रहो। नहीं, मैं दफना दिया भाई। ज्यादा बोल, चुप रहो, पहले तू चुप रहो। अब आदमी नहीं है, मर्दन के काम है। अब दूध के दूध और पानी के पानी अलग हो गई। लियो, गंगा जल लियो। लाओ। खाओ कसम। इन्हें दियो। लियो। तू पहले खाओ ना। नहीं, हम तो लिहा, हम तो लियो। अरे, खाओ, ऐसा हम कसम खाई थे ना। ऐसे वैसा कौन में कसम होई? गंगा जल लियो। लियो, लियो, लियो। लिया। कहाँ ला रहा, का कहीं? ये अयोध्या जी के हुए बाबू। अच्छा, अयोध्या जी के। चलो, खाओ, कसम खाओ। भैया, हमें कसम नहीं खाए के, हमार जमीन 2 फुट ऐसी से छोड़ के है। देखो साहब, ये सार बेईमान रहा। लाओ तो यहाँ बेइज्जत करावे। कुछ हमार ना तू गंगा जल रखो। का लिहाज करा करो। साहब, हम सोचा ना कि गल्ली आजकल के जमाना में नहीं रहा, तो हमका ना बनाई लेबे। तब्बे बुढ़वा करत रहा। तोहरे में सुनो साहब, अब जाओ अपन रास्ता देखो, और नहीं तो एक कुछ दंड लेख हुए से तो पैसा कौड़ी लो, निकरो। पैसा कौड़ी ना, चलो, चलो वहाँ अरे साहब, चलो हम आइत बाटे। चलो, आज ना, चलो बताई। नहीं, मार कूट दी है, बस पर आ रहा। चल रे, देखो हमारे प्रधान। चलो। देखियो। कहाँ तोहरे आए रहा भैया? खोदे। गए तो खोदे। चला जाना, हिम खन का गाड़ दिया बा। नहीं, जरी पूते। अब का, अब कहीं हाँ, तो कि चला जा, कुछ छोड़ के। मान गए, मान गए, मान गए। तो जाओ। बहुत टर्रा थे, हाँ, तो आए था। हट। नहीं, जरी। काका। यह कर्मो पहले किया होता तो का करे इतना बवाल होत भैया? मतलब रहा महाभारत कह दी, हमारा काम कुल बिलवाए दी, से में हम बुला के अब जात रहे ना, मूड अपसेट कह दिया, अब घरे भाग जा, अब ना जा। हाँ, चलो, चलो। चलो, घर में चलो। अपने काम में लगो।